चीखा हे ललका, चीखा, चीखा, देखो जलेबिया कैसे नीक बनाए है जलेबिया। अरे हमार जीजी, बहुत बढ़िया जलेबी बनाए हो जीजी, इतना चुरचुर जलेबी बनाए, इतना कुरकुर कि अब तुमसे काव कही हमार जीजी, मन कहत है ना कि हम अकेले कुल धौंज देई। ए, हमारा गुस्सा लागत है, एक हमें नहीं बड़की जीजी पूछती कि पूछ ले कि दखिनहा तू एक छाता खाई लियो। ललकी भतरा काटी कुल खाए डारत ही चीखे के नाव पर। लेकिन जीजी हमार इतना बढ़िया जलेबी, इतना बढ़िया जलेबी कि काव कही, मना कहत खात जाई, खात जाई, खात जाई, खात जाई, खात जाई, रुके नौवे न लियई। भतरा काटो नहीं कहे, खात जाई, खात जाई, खात जाई। वह वाली हालत करे के दाई रहत हो, खाए के दाई खड़रम और काम के दाई पड़रम, वह वाली तहार आदत है नहीं। ना हमार दीदी, बहुत बढ़िया, काव कही दीदी, अब रामदेव बताई थे कि काव बताई दीदी, रामदेव ऐसा जलेबी हमार पूरी जिंदगिया बीत गई दीदी, पूरा उमरिया बीत गई, हम अपने नैहरे कहूँ खाएन ना और कहूँ खाएन दीदी, लेकिन तोहरे हाथे बनावा दीदी हम जलेबी खाए लिहन ना, रामदेव बताई थे दीदी हमार जिंदगिया तरी गई। हे जीजी, एक बात तू सुन लियो, हाँ, नहीं तो हमरे गुस्सा लागत है, पता नहीं काहे काहे तोहरे बाती पहिया। जानी कि नहीं, हम कुछ नहीं बोली तो कुछ नहीं बोली तो ललका छाता, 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 तब से चाप बहाई, जानियो। और जीजी, हमहू थोड़े जिलेबी जो हमहू जाई, बैठ के खाई ली, पानी पी ली, हमरे बड़ी भूख लाग है। नौटंकी तनी दखिनहा तू कम किहू, जानियो कि नहीं? कौनो चीज रहा था, तू जरी रहा थी, जरी रहा थी। है नहीं के, तोहरे समझ में नाहीं आई कि छोट मोट है घर के, तोहरे कुल करावे चाहे दौड़ दौड़ फिरिंगे ऐसन काम, जानो, लेकिन मारे पटीदारी, मारे पटीदारी में तू मरी रहत हियो। जीजी, एक बात बताई दे, रामो राम बताई थे जीजी, हुए चाहे जौन, लेकिन जब हमें पूड़ी और जलेबी मिल जाए जीजी, तो हम इतना खाब, इतना खाब, इतना खाब, इतना खाब ना कि हम पेट फाटे के नाई डराब जीजी, जौन कसम कहो तौन कसम खाई ली। रामा राम बताई थे, जब से ई भतरा काटी जलेबी प्रशंसा कई रहीस ना, तो हमार मन कहता, "कब खाई, कब खाई, कब खाई, कब खाई?" का हो दखिनहा, कुछ तू हम्मे कहत हो का? हम्मे पता है तू भुसुन, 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 भुसुन के कुछ ना कुछ तू कहते हो वो हम्मे। जा हमार जीजी, हम तुम्हें कुछ नहीं कहे जीजी, कुछ नहीं कहे। हम कहने कि ललका जीजी का जलेबी बहुत ज्यादा पसंद है और बूढ़ा जो हिस्सा सबका दी जीजी, तो पाँच छाता जलेबी हम चोराई धरे ही, तुम्हें दियब जरूर। हाँ, एक बात बताई दे, पंचमी के दिने हुए चाहे होली के दिने हुए, कौनो त्योहार परत बाटे और खाना हमही बनाए थे बटुलक बटुला, और देखी थे जैसे खाना बनाए खाती थे तैसा आधे का आधा हो जात है खाना, चाहे ललका चोराए धरे अपने बक्सन, चाहे दखिनहा चोराए धरे, हम्मे ई आदत तनिको पसंद नाय है। हाँ, एक बात जान लियो। हाय रे मोरी मैया, जा हमार जीजी, अब तो राम दे हमरे गुस्सा लाग गए जीजी। हम राम दे बताई थे जीजी, जौन कसम कहा तौन कसम हम खाई ली जीजी। हमरे तीन पूत है, तीनों पूत के बाँह कहो पकड़ ली जीजी। हम एक चीज नहीं चोराई थे जानियो, इतना गोझिया बना रहा, गुलगुला बना रहा, रसगुल्ला बना रहा, और देखे सब हमरे सामाने चोराई चोराई धरिन जीजी, लेकिन हम छुइया नहीं। हाँ, जानी कि ना जीजी, इतना कोनो जरी ना आई हम खाए बिना। वह बूढ़ा आए रहे बच्ची, ठीक है, वहाँ राजस्थान वाली। और जीजी कहब नहीं चाहिए, इतना गुलगुला, इतना गोझिया, इतना मिठाई बांध दी रहा। और ओकरे बाद मौसी पतुआ वाली मन नहीं दी रहा, जानियो। तू जानी नहीं पावत हो जीजी कोनो चीजिया, खाली बनावे दाई दुरात हो। ओकरे बाद तू मलकिन नहीं, बूढ़ा मलकिन हो जाती। अब बूढ़ा अपने मन के जगह पावत ही, तेका दिया थी, अपने कमरवा में धरे रहा थी जीजी। ई बताओ, ना गैस है, ना कुछु बाटे, और ये चूल्हा जलाए जलाए मने हम गोझिया, गुलगुला, पूड़ी, पकौड़ी, सोहारी कुल बनाए बनाए दियबे, तो सब ये खाए। हम नाई बनाए, चाहे जौन हो जाए अबकी। जो बूढ़ा गैस नाई भराई, तो हम नाई खाना बनाई अबकी पंचमी के दिने। चना छौंक दिया सुबेरे, सब बड़े आराम से बैठ के खाए ले हैं। चाय दे दो बनाए, पकौड़ी बनाओ, दाल भरी पूड़ी बनाओ, आलू वाला पूड़ी बनाओ, सादी पूड़ी बनाओ, दुई तीन मेर का सब्जी बनाओ, ठीक है, गोझिया, गुलगुला और रसगुल्ला कुल बनाओ, और सब चापी बहावत हिन। बूढ़ा मलकिन बहुत रहा थी, तो बूढ़ा की करी, हम नाई करे वाला जाब। हे जीजी, एक ठे बात कही, विश्वास कर ले जीजी, हमरे बतिया का जान से हम झूठ नहीं बोल जीजी। एक बात कही, बूढ़ा ना हुओ चाहे मानो चाहे ना मानो, जितनी पुरनिया मेहरारू हई, अगर सबके ड्यूटी लाग जाए खाना बनावे हमार जीजी, जितनी बूढ़ी बाटी, तो केहू घरे झगड़ा ना हुए, केहू घरे झगड़ा हुए ही नहीं जीजी। हाँ, जितनी पुरनिया अगर खाना बनावे लागे तो। हाँ, पुरनिया लोग खाना बनावे लागे, और जितनी जवान मेहरारू ही, वतनी मेहरारू कहूँ गिन्नी नगर चौराहा, कहूँ रसूलपुर, कहूँ खिदरापुर, कहूँ चंपा नगर, कहूँ खोड़ारे, कहूँ बभनान, कहूँ गौरा चौकी, सादुल्ला नगर, भानपुर, बनगवा, ई सब घूमे पैतरा काटे। इहे तो चाहत है ना, नहीं नीक सोचू। आज तू सोचती हो यही मेर कि हमार बूढ़ा खाना बनावे, बिहान तोहार पतोहिया जब सोची कि हमार बूढ़ा खाना बनावे, तब समझ में आई। कौनो बात नहीं, तू अकेले हो तो अकेले भूज लेबू। भगवान तोहरे तीन बेटवे दिए है, तू तीन से भूज उठबू। आई हमार जिज्जी, कुल बात छोड़ो, आ कौनो एक ठो गौनई वौनई नीक के गाओ हमार जिज्जी, ललका जिज्जी हुए। जानी ये ऐसन है ई कि फूल पतई चढ़ाई दे, ओकर बाद नीचे से जरी काट दिए। हो अंगने मा, हो अंगने मा, नीमा लगवाई दा बलम अंगने मा। हो अंगने मा, हो अंगने मा, नीमा लगवाई दा बलम अंगने मा। अरे सासू जे आई चरुआ चढ़न को, सासू जे आई चरुआ चढ़न को, सासू गिरी गई धम्म नीचे, सासू ऊपर हम, रोवे सासू हँसी हम अंगने मा। हो अंगने मा नीमा लगवाई दा बलम अंगने मा। हर जेठनी जे आई पिपरी पीसन को, जेठनी जे आई पिपरी पीसन को, जेठनी गिरी गई धम्म नीचे, जेठनी ऊपर हम, रोवे जेठनी हँसी हम अंगने मा। हो अंगने मा नीमा लगवाई दा बलम अंगने मा। हर ननदी जे आई कजरा लगन को, ननदी जे आई कजरा लगन को, ननदी गिरी गई धम्म नीचे, ननदी ऊपर हम, रोवई ननदी हँसी हम अंगने मा। हो अंगने मा नीमा लगवाई दा बलम अंगने मा। हाय रे मोरी मैया, जा हमार जिज्जी, जौने मेटुक के गाना गाई कि अब तूसे हम का बताई। मान लिया कोई दखिनाई, बड़की जिज्जी बहुत बढ़िया बढ़िया गाना गावत हैं, इतना बढ़िया बढ़िया गाना गावत ही कि अब का कही। अरे बहिनी, जेकरे घरे जाई थे, तेई कहा था, "गाना गाओ, गाना गाओ, गाना गाओ, जिज्जी गाना गाओ।" तो बहिनी, एक ठो दुई ठो तो गवही परत बाटे। अहे ललका जिज्जी, तू एक ठो बहुत बढ़िया गाना गावत रही, एक ठो तू गाई दियो ई। ये मोरी मैया, कहियो हम गाना गुनी गावत देखियो है, हम कबो नाई गाइत वाइत गाना वाना, हमरे अउबे ना कहे हम गाना काव गाइब। बहुत ललका जिज्जी, बहुत सेखी ना मारो, जानू कि ना, एक गाना गाई दियो तुहू। ना हुए तो उहे गाई दियो जौन पूजा बच्ची के बियाह हम गाए रही। आवो भवानी मैया बैठो मोरे अंगने, आवो भवानी मैया बैठो मोरे अंगने, देबै सात रंगिया बिछाय, अरे तोहरे सरन दियबी हम जागी ठान्याना, तोहरे सरन मैया हम जागी ठान्याना, मोरा जागे पूरा न होय। अरे ललका बहिनी, ई गनवा तो बूढ़ा हमरे एतना गावती रही दादा, कहूँ जब जाती यही गाना गौती। सुन लियो हे जिज्जी, हमरे एक तो बुढ़ियावन वाला गाना आवत है और दूसरी बात हम बुढ़िया नहीं मेटुक के गायो पाई थे जिज्जी। ठीक है, जैसन आजकल के मेहरारू गावत हैं, बिटिहनी गावत हैं जिज्जी, हम वही मेर नहीं गाय पाई जानू। यही से हम शर्म बस कहूँ गाना वाना नहीं गाई थे जिज्जी हो कि जे सुनी ते कही है ये तो बुढ़ियावन मेर रेघत हैं, बुढ़ियावन मेर रेघत हैं। यही से हमरे नंदी वंदी देखत हैं, हमें कहूँ गावे देती, कहती भौजी तू रही जो गाना ना गाओ। हे ललका जिज्जी, कहा भर ना ऐसन, जवन मिठास पहिले के गाना में रहत रहा ना, ठीक है कि राम दे बियाहू आहू गाना ऐसन जब बूढ़ पुरनिया मेहरारू गाय देत रही ना, तब आँखी दाई आँस गिर जात रहा। अब आजकल के गाना उलारा गाय दी आपन, कौनो मतलब ही नहीं। ठीक है, न केहू के धुन मिले, न केहू के राग ताल मिले, जानू। और धुना के तो जैसे धुन दिए थी आजकल के बिटिया, हम तो देखे ना। और पहिले जमाना के मेहरारू जवन राग गावत रही, जवन गाना गावत रही कि हाँ, काहे के नाई चाही दखिनहा। हमरे एक जनी अम्मा का बहिन रही, ऐसे चचेरी बहिन रही, और सोहर जब गाय देती ना, तो आँखी दाई आंसू गिर जाते, तने तो रहा। ठीक है, इतना बिरवग से गावत रही सोहर। हाँ, तब और का जिज्जी, अरे जवन पहिले के जमाना में गाना के जौने दर्द आए ना, अब के जमाना के गाना में कौनो दर्द वर्द नाई है जिज्जी हो। अब के जमाना के गाना केवल उलरगप वाला है, केवल उलरगप वाला। अच्छा हे दखिनहा, मुँह ना ताको भाई, हम जल्दी जल्दी पुड़िया बेली था, तू जल्दी जल्दी फटाफट छानो और छान के हरियन करो, वहीं औरो कुछ बनावे का है। हे जिज्जी, का कहे के नाई चाही हमार जीजी, लेकिन कहे के परत है। कहूँ जाओ दुई चार दिन तू खनवा नाई बनावते, सब्जी अब्जी नाई तड़का वड़का दे के छौंकते जीजी, पेटवा भरत ना, ऐसा रांध देवत है, ऐसा जियरा ऐसा कुरछा करत है जीजी हो। जानियो, अब पता नाई काहे कौन जीजी तोहरे हाथवा में गुण हाई भगवान दिहे है कि दलिया उलिया तड़कवा जे तू मार देती हो ना, तो रांध ऐसा महर महर महकत है जीजी हो। हाँ, सब्जी अब्जी छौंक देती बिना मन के खाई लियो। हाँ, तब और का ललका जीजी, और जरा जाई है तो हमरे सबके हाथ में कतनो तेल मसाला रहत है। कौन कौन मेर बन जात है जीजी, जियरा लगा लगा में कौनो करम लायक नाई बा। अइहे खाना जो बड़की जीजी बनाई दे, रांध दे बताई थई तो बिना मन के खाई लियो। हाँ, तब और का, देखो हमरा नात बात आई जात, हम खाना नाई बनाई थम, जीजी से बनवाई थे। भैया, ई भतरा काटी हमार प्रशंसा करती हैं कि हमसे काम करवावे के जुगाड़ खोजती हैं? तनी कमेंट कइके बतायो तो। एन्हन कुल के वाह वाही में हम खूब काम करी था, एन्हन भतरा काटिन खूब काम करवावत ही, अपना बैठ रहती हैं। तनी कमेंट कइके बतायो तो कि का राजनीतिक हमरे साथे खेलत ही। अरे दखिनाही, लागत है बड़की जीजी कुछ कुछ समझत ही। चुप रहो ललका जीजी, चुप रहो। कुछ नहीं समझत ही बड़की जीजी, एकदम गबद्दू हैं। गबद्दू नहीं, हम तो कही एकदम लबद्दू हैं। सुनाओ ललका दखिनहा, जैसे हम तोहरे पाँव का सिखाई देइत है, और तोहरो सब वैसे बनाओ, जानी नीक बनी। अब जैसे हम तो सीखे नहीं बनाइत बाटे, तोहरे दुनो जनी नहीं बनाए पाओ, तोहरे दुनो जनी का सीखे भी ना बहुत जरूरी है। हमरे ही आगे लड़िका हमही चली सिखावे, अरे हम सिखाई देई ना कि सीखे, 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 सीखे फिरो, गौवा भरे में घूमो।